यार, कटी गई। जो ना भाई, दोनों जने हंसत है ना भाई, तोहरो लोग के कटी। या कट गए, कट गए। चल, शांति से खेल। अबे तोरो कटी। चल, खेल ना शांति से। एक आई, एक से जाए वाली है। तई का काटबे? तोर गोड़ रही का, तोर परिया रही जोन काट देते? हमरे सोझे लिया 10 घंटा खड़ी करे हैं, तहार कटत रही, हम दाब दिन कट गई। काहे काटे? अरे, ऐसे काट दिन यार, ज्यादा तू टेटाना, खिलाया चाहे ना खिलाया, भले तार मोबाइल लाटे। मा 10 रुपये दे तब जा, जोन हारा रह लेता है। ना देबू हौ। काहे ना देबे? अरे भाई। अब तो ना देब, अब तो सारा जोन करो कैले, हम ना जा हट, हियाँ से तोर ना होई होई। सुखदेव, उ जमीन हमका चाहिए, हम कुल नहीं जानी। अगर उ जमीन ना मिली ना, लाश बिछा देब, लाश। लेखपाल से बात भई है, तू अपन बीमा कराए ला, तोरे मर जाबा तो तोरे घर वाले के पैसा मिल जाई। जमीन हमका कोनो भी हालत में चाही तो चाही। अरे यार बाबू, केकर लाश बिछावत है तू? ई सब ते छोड़, कहाँ से मकमकाई के आवत है घूम टहर के? अरे बाबू, मकमकाई के हम ना आवत ही, वहुन बगियो में लूडो में हम सट्टा लगाए रहे, बस तनिक दुई गोट से चूक गए, सारे में बेईमानी के लिए नहीं, अबे 2.5 करोड़ अपने अकाउंट में आई जाते। तो चली मार गई उन्हन के। अरे जौन जौन पड़ाका मारी, एक पड़ाका मारे ते उठ नाहीं पावत है, काने खून भल्लस फेंक दे। तोरे कहूँ तो नहीं लगा? अरे हमरे खरोचो नाहीं आए। अच्छा सब बात छोड़ बाबू, खाना आई ना, हमरे बहुत तेज भूख लगी है। कुछ नहीं है बेटवा। का कुछ नहीं है? घरे बैठ के सब चाप गया तू। हमरे इधर कुछ नहीं है, हमरे भूख लगी, हमका चाही, चाही कुछ भी। बिलोर लिया, चल तो चौराहा समोसा खिया गया है। कौन बिलोरो? अरे वही साइकिलिया। अरे काम तो कहती कबाड़ में बैठ के कौनो नई बिक्की ले लेते, कम से कम आगे बैठे कूद देते। अरे बेटवा, हमें ससुरारी मिली रहे, ओका बेचम ना, ओका लिया चली। हाँ चला, लेकिन समोसा हम 10 समोसा से कम ना खावे, बता हाँ, दे। ठीक है, 50 रुपया खियाओ। हाँ, लग, पकड़ा चलावा। मोबाइल थामा, मोबाइल। कस हवलदार, सरकार के तेल बचावा, हमका नहीं लगता है पेट्रोल टंकी तेल ओल मिलता है, केहू 2 पहिए पे लेके आई ना। अरे 2 पहिए ना लेके आई तो का, साइकिल लेके टहरत है, साइकिल वाले कोनो बहाना बताए पैसा वसूला। चला देखी थी। कहाँ थे बाबू? ओ बचवा। समोसा साथे हम चटनी खाब त खाबे, जौन उजरका होत हो, ओका का कहा थी? उजरका गोरका? हाँ, हाँ। छेना कहा थी। और उ जौन करिया करिया रहत, ओका का कहा थी? ओका रसगुल्ला काला जाम कहा थी। हाँ, हम दुन्नो खाबे ओका। ओका सब खियो बेटवा, चला। हाँ, चला। अरे यार हवलदार बा, बुढ़वा लड़का आवत है यार साइकिल से। हाँ, आवत है साइकिल से। एकरे ऊपर कौन धारा लगाई यार? 376 वाला धारा लगाई यार। अरे यार, तुम बताए, छिंडई वाला धारा नहीं, कोनो ऐसा धारा बता, जो हमने चेकिंग लगाई, इसी पैसा बढ़िया लूट लिए इसी यार। चेकिंग लगाई ही तो उठा हेलमेट वाला लगाई दे। हाँ, आ भाई धोखा। ए, रुक, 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 रुक। चल बुढ़वा, हेलमेट दिखाओ। साइकिल में कौन हेलमेट लागत है? का हेलमेट ना लगाओ जात? कल के बुढ़वा साला साइकिल लेके जा रहा, भैंसी के टांगे में ठोक दे, गिरा मर गा सारा, खोपड़ी फाड़ी के बाद। चाहे भैंसी के टांगे में लड़के मर गाओ, चाहे तोरे टांगे में लड़के मर गाओ, हम हेलमेट वेलमेट ना लगाओ गाओ। चल ठीक है, हेलमेट लगाओ तो कागज दिखाओ। देखा दरोगा साहब, हमहू संविधान पढ़े, संविधान नंबर 420 में लिखा है, चाहे साइकिल के चालान कभू नहीं कटा, तोका हम बताई दे दरोगा साहब। ई संविधान के लिखे है? ई संविधान हमरे बाबू लिखे हैं। हाँ, हम लिखे दुई बोतल दारू पी के, पूरा तो नहीं किया, बाहर गया, प्रयागराज पूरा घूमे आए बिना कागज के। आज तक एकर कहूँ चालान नहीं कटा, आज तू आए हमरे गाँव चालान काटत आया दरोगा साहब। भले आज तक चालान न कटा होए, लेकिन आज चालान कटी, काहे प्रधानमंत्री कहे हैं गाड़ी कम चलाओ, पेट्रोल बचाओ। साइकिल चलात है, साइकिल वाले चालान काटत तो हमार कमाई होई। अरे वो तो ठीक है दरोगा साहब, चालान तो कटबे करवा, लेकिन वो एक ही गाड़ी आवत है। अरे बाबू मोड़ा यार साइकिल, भागा जल्दी। अरे यार हवलदार साहब, वहाँ पे भाग गए यार। अब ज्यादा दूर ना कहीं दौड़ा, पकड़ा। बैठा, बैठा, जल्दी बैठा तू। अरे बाबू जल्दी टेकाओ यार। अरे घर वाला है, ये लुका आवा, देखी कहाँ जा सकती है। आवा, आवत है बाबू, आवत है। चुप, चुप। अरे गैन बाबू, आवा, चला कुर्सी पे बैठी अपने लोग, अब चैन के सांस ले। देखा बाबू, अब अपने लोग साइकिल लेके भगा ना, ना दरोगा फर्जी में 400-500 चालान चाप दे साइकिल पे अपना। ये बात तो सही कहा था। नमस्ते सरदार। नमस्ते, नमस्ते। नमस्ते मामा। नमस्ते। देखा मामा, तू खड़ा, हमरे एक पैसा के सहूर ना यार, तू चाहे खड़ा रह, चाहे जौन, हम हटब ना कुर्सी से, हम बताई देते ये का। जा मामा के लिए पानी दे। बैठा मामा, बैठा तू, हम पानी लेके आते हैं। और सरदार का हाल है? ठीक है। सब घरे वाले के? सब ठीक है। तारे घर वाले? सब ठीक है यहाँ है। ला मामू, पनिया पी ले यार। ला अरे पानी नहीं, पी ले। नहीं, पानी नहीं पिया। अरे ला पी ले यार। अरे नहीं, नहीं। अरे हम कहते ला पी ला। अरे तो का पानी नहीं पिया था, करे मोह लगा है। ला अच्छा यार मामा, अब खाई ला। ला यार मामा, खीर और खा ला। ला मामा, यो खाई जा। ए परदेसिया। बहुत सही बुढ़वा, बहुत सही। मैं तो साइकिल लेके बहुत तेज भाग गया। अब कैसे तू बच के कहाँ जाबा? अरे बाप रे दरोगा, भाग। अरे यार मामा यार, बिदैया कम से कम दे जाते हैं। चल लौंडे, तो थाने में बिदाई दिवाई थी। बताओ, तोर उमर कितना है? अरे यार साहब, हमार उमर 15 साल है, ये है। तब तो लौंडे तैं नाबालिग हा, बुढ़वा पकड़ यार एका। चल बुढ़वा, तोर टाइम होइ गया जेल में जाए खाती। बहुत तेज साइकिल लेके भागी। का भागी न, जे फर्जी चालान कट बताओ। फर्जी, चल जेल में तुका बताई। चल बाबू, तू जेल में चला, हम टाइम टाइम पे तोसे मिले आवत रहबे। चुप सारे, नहीं तो का चालान कटवा ली 500 का, जेल में जाए के पड़त हमका। अरे यार बाबू, जब फर्जी काटत है नहीं तो तू कटवा में भाग गया है। फर्जी में तो हम चल, चल यार, का बंद कर ले, चल। चला, कल तो छुड़वाई ले भाई।